टेंशन मा टेंशन ले रहे हो, हैं? मम्मी को यहाँ बीपी हाई कर रहे हो फालतू मा यहाँ, हैं? अरे डार्लिंग, अगर ससुर जी पूछिहैं साली साहिबा से कि को बुलावा काहे खातिन तुमका, तब का जवाब दिया जइहो तुम हमसे? ए जी हमरे, ए जी, हेलो जी, जब भी बतला तुम उल्टे बतलात हो सुबह सुबह वाला। अरे दामाद बाबू, उके टेंशन ना लियो तुम, उ हम सब संभाल लियाबै। अच्छा ठीक है डार्लिंग, गलती होइ गई, गुस्सा ना अब। ए हमरे ए जी, हेलो जी, तुम हमसे ना गुस्सावा ना करवा, हमका गुस्सा ना देवावा करवा, नहीं जाना तो फिर हम खतरे घंटी हमें ना। महाभारत हम छेड़ देत फिर। यह तो है हमारी एक फन्ने खां बेटी। मम्मी हो, हे मम्मी, कैसे तबीयत खराब होइ गई आपके? का होइ गया हमरी मम्मी के? हमका बता जल्दी। हे सीमा, ना पूछो, ना पूछो अपने मम्मी के का होइ गया रहा है। अब तो थोड़ा ठीक है, इनके पता नहीं कैसे एकदम से बेहोश होइ गई, चक्कर आइ गया, गिर गई, हार्ट अटैक आवे से बची है। सासू मम्मी, आप टेंशन ना लियो, हम दवाई करवाए देबे आपके, चलो। तुम्हरे दवाई करवावे से हम ठीक होबे, हैं? तुम्हार इंतजार कइ रहे हैं हम। अरे मम्मी, ई कैसे बोली रही, तुम्हार दामाद आही? तो इधर आ हमें पाछे। हम तो मजा लइन चुके नहीं घर मा बियाह करी के, जब उन्हें पछताई थे, अब सढ़ुआ भाई तिनी के मजा लइ लिए। एक बात बताओ दामाद बाबू, हैं? तुमका हम यही खातिर तुम्हरे साथे अपन बिटिया का बियाह करेन है, हैं? कि हमरी बिटिया का दुख तकलीफ दियो, हैं? यही खातिर सारा सर सामान सट्टा दहेज दीना है कि हमरी बिटिया का यहाँ अपने सुख सुविधा के लिए जतना दहेज दीना है कि तुम्हरी बहिनी के बियाहे खातिर दिए खातिर दीना? तुम्हारी हिम्मत कैसे पड़ गई हमरे दरवाजे आवे का? देखो सासू मम्मी, हमरे कौनो शौक नहीं लाग तोहरे दरवाजे आवे का। उ तो सीमा कहिन हमरे साथे चलो, हमका लइके छोड़े, मम्मी की तबीयत खराब है, ई खातिर हम आवा है। अच्छा तो ठीक है, जौने पावन आया है वही पावन लौटि जाओ, दोबारा दिखाई ना दिया हमें दरवाजे, ठीक है? अब सीमा तोहरे घरे कबो लौट के ना जइहे जिंदगी में, ठीक है? ई तो हमार बुलावे के खाली प्लान आए रहा, प्लान, ठीक है? चुपचाप लौट जा, कबो जिंदगी में पलट के हमरे दरवाजे ना देखेव, और ना तो हमरी बिटिया का यहाँ पलट के देखेव। अब सीमा जिंदगी भर के लिए आउट तुम्हारी जिंदगी से। हम अपनी बिटिया का बियाह दूसरी जगह कर द्याब। निकल जाओ हमें दरवाजे से, आउट। अरे सीमा, ई का है कहि रही तोहरी मम्मी? हम लोगन का ई तो अलग करे के पूरी प्लानिंग बनाए लिहिन। आय, तुम तो हमसे प्यार करतो है, हमहू कितना प्यार करी सीमा, कुछ बोलो ना, ऐसे कैसे हमका अलग कर दिया है दुई जनन का? ए मम्मी, ई का है तुम कहत हो, आय? हमका दुई जने में अलगे उझना करवाओ, हम रहबै इन्हन के साथे, तुम काहे परेशान हो? हमका इनके घर मा सब बहुत प्यार करत, बहुत मोहात। हमारी सास बहुत अच्छी, ससुर जी, नंद जी, बहुत सब लोग अच्छे हैं। हमका अपने घरे जाए का है। ए सीमा, हमारी कसम है, अगर आगे वो घरे जाए के नाम लिहा तो चुपचाप अपन मुंह बंद कर लिया और ई हवेली में यहाँ राज करो, ठीक है? हमका वो भिखारिन के घरे नहीं भेजे का। और तुम खड़े खड़े वही ना मुंह ताकी रहे, निकल जाओ, हट। कितने बार बेइज्जती करे के पड़ी? हे बिटिया सीमा, जौ कर रहे ना हम तोहरी भलाई के लिए कर रहे ना, हमका गलत ना समझो। तोहार महतारी आही ना, इतने अरमानन से तुमका पालेन ही, हमरे घर मा सबसे छोटी आही, इतना लाडली हो, इतना अरमानन से तुमका पालेन पोसेन, इतने बड़े घर मा, अमीरी घर मा, कौनो चीज के कमी नहीं होए दीना बिटिया। लेकिन हम ई नहीं सही सकित कि हमरे बिटिया का कौनो दुख तकलीफ होए बिटिया हो। हम इही घर मा रखबै, इही घर मा तुमका रखबै, लेकिन हम ससुरे तोहरे ना जाए द्याबै। उ घर मा कुछ नहीं रखा बिटिया, भिखारी हैं सब भिखारी। हमार बात मानो, हम जौन कह रहे हैं तोहरे भले के लिए कह रहे हैं। ए सीमा, हमका नहीं देख ले तू? हमरे ससुराल में कितनी परेशानी रही है, तब मम्मी हमका बुलाए लिहिन है, तोहरे जीजा का बुलाए लिहिन है। अब दुई जने हियाँ ऐसो आराम से रह रहे ना, हैं? कौन फायदा? या तो जौन है कि मेहमान जौन है कह दिए कि हाँ हम रहबै हियाँ, तब अच्छे से रहें, लेकिन अपन घर परिवार भी ना छोड़िहैं, तो तुमका का मम्मी रहे दिया है उनके भिखारिन के घर में? बिटिया, चलो, चलो, तुमका अच्छे से भूखी हुई है, खवाई पियाई। वहाँ देखो, माँ बिटिया जाए के एकदम सूख के लकड़ी होइ गए। नहीं मानियो, नहीं मानियो, हैं? सीमा को जिंदगी बर्बाद करे में लागी हो तुम। ए जी, तुम चुप रहो, समझ गयो? एकदम चुप रहो। ई घर मा जौन हम कह रहे हैं ना, बिल्कुल सही कह रहे हैं। आखिर हमार बिटिया है, हमका ज्यादा टेंशन है, तुमका थोड़े टेंशन है। एक औरत का दर्द एक औरत ही समझ सकत है, ई तुम कहाँ समझियो? बिटिया सीमा, तुम कैसे चली आई हो? हे पापा, दीदी कहन, रीता दीदी कि मम्मी के तबीयत बहुत खराब है, ये खातिर हम चली आन। हमका नहीं पता रहा कि हियाँ कुछ और प्लानिंग करे हैं। अब मम्मी हमका ऐसी कसम दे दीनी, का करी? अब महतारी आई, मम्मी आई हमारी, हम मम्मी के कसम थोड़े तूर सकी थे। हम मम्मी से बहुत प्यार करी थे, कुछ होइ जाई तो ई खातिर हम कसम नहीं तूरे, नहीं चाही तो हम आजे चली जाई तो उनके साथे, लेकिन मम्मी ऐसी कसम रख दीन कि हम मजबूर होइ गए, नहीं जाए पान उनके के साथे। शर्म नहीं आए रही तुमका अपन बिटिया के जिंदगी बर्बाद करे में, हैं? इमोशनल, इमोशनल करि के ना अपनी बिटियन का बर्बाद करे हैं, अपने प्यार के जाल मा फंसाए फंसाए। एक दिन ना तुम बहुत पछतइहो, बहुत। अबे हम बोल नहीं रहे, समझ लियो। अगर तुम अपने आप का अच्छाई चाहते हो तो अपनी बेटी का यहाँ उके ससुराल भेज दियो, वही में अच्छाई है। हाँ, हाँ, तुम जा अपन देखा काम करो, हम ना भेजबे अपनी बिटिया का यहाँ, जौन है उन भिखारिन खिया। का रखा है ना, खाए के दिए ना पहिरे ओढ़े के दे। देख लियो माँ बिटिया कई के धोती साड़ी पहिर के आई है, हैं? यहाँ रहत रही हमें अच्छे अच्छे कपड़ा, इतने बढ़िया बढ़िया पहिनाइत रहेन, स्टैंडर्ड स्टैंडर्ड, और स्टैंडर्ड स्टैंडर्ड खवाइत रहेन। अब तुम जाओ, हमसे मतलब नहीं, तुमका हमें बिटिया के अंदर लइके जाए दे भीतरे। हे बिटिया, अपने पापा के बात पर तुम ना जाओ, भीतरे चलो, तुमका अच्छे से खवाई पियाई, पहिराई ओढ़ाई। ये अम्मा, भौजी रही कितना घुल मिल गए रहे हम पंचन मइहाँ, लगता ही नहीं रहा कि भाई नई नई शादी भई। अतने बड़े घरन के हमारी पतवा है, लेकिन स्वभाव बहुत अच्छा हो गए। गाना कितना बढ़िया हमारी भौजी गाइसी रही। अच्छा लगता नहीं रहा कि लव मैरिज भय है। वही तो कही थे अम्मा, लागत कि अरेंज मैरिज भय है, लव मैरिज नहीं। और लागत नहीं रहा अतने बड़े घरन की आई ही भौजी। और हर चीज में यहाँ चाहे कमी रहे चाहे जस्ती रहे, लेकिन शिकायत नहीं करती हैं। बस जल्दी से देख दाख के आ जाए हमार पतोहिया। अब पतोहिया बिना मन नहीं लागत है, आदत पड़ गया ना अम्मा। ए अम्मा, भौजी नहीं आई अबे भैया लौट के? अबे कहाँ संगीतिया, अबे भैया भौजी नहीं आए। ए दीदी, हमरे तेल लगा के बार झाड़ दिया, तई बांध दिए चोटिया, बहुत दिन से खोले परी है। अब अतनी बड़ी होई गई अपने हाथे के बांधे छुआरे लाग की, दीदी के भरोसे रहतू है, हैं? बढ़िया दुई चोटिया खुल्ला कई लियो, गेटिस लगाई लिए, बढ़िया बांध लिए तेल लगा के कंघा उंघा पारी के, हैं? हे अम्मा, जब तक दीदी नहीं जाती ससुरे, दीदी सेवा कराई लई, और जहाँ दीदी चली गई हैं ससुरे, तो फिर तब कराई इनका हमका अकेले। ए संगीता, अबे देखो अम्मा का बांधे जूरा तो तोहरे बांधी थे फिर। हाँ दीदी। ये अम्मा, तोहरे बार बांधी देखे गौनई ना सुनाई दे। अरे हमहू सीखे रही कल का ससुरे जाए तो कम से कम याद ही तो रही है तोहरी गौनई। अउ का ससुरे जाए वाली दीदी अम्मा सुनाए सुनाए इनका सिखाए दे दीदी कहीं। हाँ, हुआँ जइहे तो जीजा का रोज सुनइहे जाए। भक, जीजा का नहीं तो। अरे कम से कम मेहरिया इहाँ चार ठी गावे बजावे, कम से कम याद ही तो रही है। सुनी है मोर बगिया कोयल बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना। सास ससुर बिना ससुरा न सुहाए, सास ससुर बिना ससुरा न सुहाए, सूना है मोर अंगना देवर बिना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। मात पिता बिना नैहर सूना, मात पिता बिना नैहर सूना, मात पिता बिना नैहर सूना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। साज सिंगार बिना अंग अंग सूना, साज सिंगार बिना अंग अंग सूना, हाँ, साज सिंगार बिना अंग अंग सूना, सूनी है ये कलैया कंगना बिना, सूनी है ये कलैया कंगना बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। अरे वाह अम्मा, गाना तो बहुत बढ़िया रहा री। अउ का, कब ससुरे जइहो गावे का मौका आई तो कम से कम गाए तो सकिहो। आय, बढ़िया गाना है। ससुरे जइहो तो अपन सास तो है खुश होइ जइहे, सब कोई खुश होइ जाई। अम्मा, दीदी के साथे साथे हमहू सीख लीना है। हाँ तो और का, 2 साल बाद तोहरो बियाह कर दियाबे, का वहाँ बैठाए रखबे? ए अम्मा, बड़ी बेर होइ गई, भैया तबे अउबे नहीं भवा। फोन लगाई का अम्मा? अरे अउते होई, अब तोर भौजी साथे का पता हाटे बजारे करे लाग हुए लौटानी मइहाँ। अरे भैया आए गए। हे भैया, भौजी कहाँ पाछे खड़ी है का? का भैया, पतोहिया कहाँ पीछे है का? ए अम्मा, का बताई तुमसे, बहाने से उनकी मम्मी बोलाइन न है सीमा कइहाँ, हमेशा हमेशा के लिए कसम दई के हुआँ रख लिहिनी। अब ना आवे द्याहैं अम्मा हो कबो। अरे बेटवा, ई का कहत ह? अब तुम हाथ पैर जोड़ते हमरे पतोहिया का लइके आउतू, ऐसे कैसे हमरे पतोहिया का ना आवे द्याहैं? आखिर बेटवा बियाह भवा तोहरे साथे, तोहार बोले का हक रहा, तुम उनके हस्बैंड आयु, आय, बोली नहीं सक्यो? तुहार अधिकार है भैया हो, अब उनके महतारी का चली कि तुहार चली? जब तुम कहिया अपनी बीबी के साथे, वही तना तो रही। अरे अम्मा, का बताई, हम तो कहा, लेकिन सीमा का जौन है, उनकी मम्मी कसम दई दीन तो सीमा मजबूर होइ गई, नहीं आइ पाई। ए अम्मा, हम जाए रहन कुछ देर आराम करे, हमका अकेले रहे दे, थोड़ी देर के लिए अकेले छोड़ दियो। हे अम्मा, अब का होई? उकी मम्मी बड़ी डेंजरस है अम्मा, आवै न द्याहैं भौजी कइहाँ। का होई गवा? अरे का बताई संगीता के बाबूजी। अरे का होई गा, बताई हम? अरे पतोहिया कइहाँ उके महतारी, उके मम्मी हमेशा के लिए रोक लीस कसम दई के। अब ना आवै दई, बहाने से बोलाइस रहे, तबीयत नहीं खराब रही। बहुत गलत घर मा हमार लड़िका शादी कइ लिहिस, बहुत गलत घर मा। हे पापा, गलत घर मा नहीं करिन, भौजी का स्वभाव एकदम ठीक है। भौजी तो आवे कोशिश करिस होई, लेकिन उके मम्मी ऐसा कसम धराई दिहिस कि भौजी अब का करे, मजबूर है अपनी मम्मी बिना। अब महतारी है, उनके नहीं सुनत, वहाँ तो नहीं ठीक है। हे पापा, हम तो कही थे तुम पंचे जाए के बड़े बड़े सब जने बात करो जाए ना। हे जी, पतोहिया बिन कैसे रहबे हम पंचे, बड़ी याद आई रही। अब पतोहिया के मा बिचारी का कौनो गलती नहीं बिचारी, तबही न पीसी रही। उनकी मम्मी का सोचे के चाहिए, आए? लेकिन अपने घमंड मा चूर है। अब देख लियो बेटा पतोह के आपस मा कौनो गलती नहीं ना, बस वही बात सुन के उके मम्मी मारी खौरियाए गे, जौन दहेज वाली बात भई रहा। इही खातिर हम मम्मी मना करित रहन कि रहे दियो और ना लियो, जौन है कि भौजी कइहाँ बियाहे का सामान हमें बियाहे में ना दियो, कौनो गरीब गुरबा लड़का देख के हमार बियाह भले कर दियो, ना करो वो घर मा रिश्ता जौन दान दहेज मांगत हुए, लेकिन भौजी का बियाहे का सामान हमका ना चाहिए, कम से कम भौजी भैया तो एक साथे रहें। अरे जब पतोहिया का हमरी कौनो इतराज नहीं ना, तो उनकी मम्मी अम्मी का का करे कइहाँ? अब फिर रहि गई बात सामान सट्टा का, तो हम लाए लाए अपन, फिर बाद में धीरे धीरे इकट्ठा करके हमहू बेटवा कमाए तो अपन रख दई। तो कहाँ गा तोर भैया? कहाँ, वो हमार बेचारा टेंशन में है, गवा है कमरा में ही पहुड़ा है। चल अच्छा, खाना वाना बनाओ, वही का खाना वाना पूछो, अच्छे से वही का ख्याल रखो, आगे जौन होई जौन देखा जाई। का करी का ना करी, हमें तो कुछ समझ में नहीं आवत। एक तरफ मम्मी कह रही हम तोहरे सुख के लिए, तोहरे भले के लिए कर रहे हैं जौन कुछ कर रहे हैं, लेकिन वो नहीं जानती कि हमार उन्हीं के साथे शुरू से रिश्ता संजोग जुड़ा, रिश्ता जुड़ा, और हम उनसे जौन है कि प्यार करी तो वही हमसे, हम और कहूँ अंते शादी कैसे कर ले? मम्मी के समझ में काहे नहीं आए रही ये बात? गरीबी अमीरी में यहाँ सब फर्क कर रही मम्मी। अगर दिल से रिश्ता जुड़ा हुआ तो गरीब अमीर कुछ नहीं हुआ। हम कमाई खाए लेब हम लोग, लेकिन मम्मी। हे बिटिया सीमा। हाँ मम्मी बोलो। अरे काहे रोए रहे उन लोगन के पीछे परेशान हो, हैं? ई देख लियो, तुम्हार फेवरेट चाउमीन बनाए हैं अपने हाथ से। हाँ, तुमका हमारे हाथे के चाउमीन पसंद है ना, लियो खाओ। मम्मी, हम ना खाबे, भूख नहीं ना। अरे खाए लियो सीमा, काहे हुई जौन है कि गरीब भिखारियन के पीछे परेशान हो, हैं? अपन जू जराए रही हो, हैं? ऐसन दुबराए पतराए गए उनके घर में रह के। अब खाओ पियो ऐश करो बढ़िया मई तरह, जैसे हम ऐश कर रहे हैं। तोहरे जीजा के देखे, हमका एक पल का छोड़त नहीं, हमारे पीछे पीछे लागी रहा थी, हैं? आ तोहार हस्बैंड है, छोड़ छोड़ के दिन भर तुमका चले जात ही, हैं? इही तरह करे के चाहिए। लियो बिटिया, खाई लियो। अरे चिल्ल मारो, ऐश करो, मौज करो, हाँ। कहाँ वे पंचन के भिखारिन के पीछे परी हो, हैं? वहाँ रहिए, तुमका परेशानी के अलावा कुछ ना मिली जिंदगी में। हे बिटिया, हम खाली तोहारी भलाई चाहित बस ही। हाँ मम्मी, ठीक है। हेलो। हेलो। अजय, देख लियो, एक बेशरम का फिर फोन करिस। ये मम्मी, धमकाए दिया ना थोड़ा। सीमा, का तुमका हमारी याद नहीं आई रही? तुम्हरे एक बात समझ में नहीं आवत है, हैं? फोन करे तुम्हारी हिम्मत कैसे पड़ गया मैं बिटिया के लगे? अजय, मम्मी बात कर रही। अरे सासू मम्मी, हमार अधिकार है, कम से कम नहीं साथ रह सकी तो बात तो करिन सकी थे। हम शादीशुदा हैं, पति पत्नी हैं, इतना तो अधिकार है ये है। सासू मम्मी प्लीज, अब बात करे के लिए तो ना रोको कम से कम। हे मेहमान जी, जब हमरी मम्मी तोहरे घर से कोनो रिश्ता नहीं रखा चाहती हैं, हमें बहन का कोनो रिश्ता नहीं रखा चाहती हैं, तो काहे जौन है कि पीछे पड़े हो आप? आज की बाद ही हम बताए दे रहे हैं, दोबारा सीमा के पास तुम्हारा फोन नहीं आवे के चाहिए, ठीक है? रखो फोन। ए सीमा, तुम परेशान न हो, ठीक है ना? फोन ना उठावा करो, नंबर ब्लॉक पर डाल दियो। ठीक है मम्मी। अगर अच्छे से रहना, खाना, घूमना फिरना, ऐशो आराम चाहते हो तो जैसे जैसे हम बताई तो वैसे वैसे करो, तुम्हारी जिंदगी संवरी जाई। ठीक है मम्मी। ए सीमा, खा पी लियो, आराम करो अब, ठीक है? या तो हम जह भी चाही तो लौंडा का, वो भी तो करते, और तुमका घर भर सब उल्लू बनाए हैं। ए अम्मा, टेंशन ना लियो, सब ठीक होइ जाए, परेशान ना हो। हे बिटिया सुनीता, कैसे परेशान ना होई? तोहार भैया अब ड्यूटी पर जइहें, अबे खाना नहीं खाइन, पता नहीं खाए कि ना खाए, कल संझा को नहीं खाइन। अम्मा, हम जाए रहे ड्यूटी पर। हे बेटवा अजय, खाना वाना खाए ले बच्चा, काल्हू नहीं खाए संझा का। नहीं अम्मा, हमें भूख नहीं ना, कुछ नाश्ता पानी हम कर लेबे। नहीं बेटवा, खाए ले तो जा, हमार बात मानो बच्चा, बिना खाए ना निकरे के चाहिए घर से। नहीं अम्मा, हमें भूख नहीं ना, हमार मन नहीं कर रहा। हमार बच्चा बेचारा बिना खाए पिए चला गवा, अब भूखे में कैसे काम धंधा करी हुआँ कंपनी में? का भवा, अजय गए ड्यूटी? गए तो हैं, लेकिन बिना खाना खाए पिए चले गए बेचारा। जब से हमार पतोहिया गए नैहरे, जब से अजय का खाना नहीं घुसी रहा मुँह मा। अब जानत नहीं एक दूसरे के कतना प्रेम करत ही। ला बिटिया सुनीता, खाना बनि गवा, दइ दिया। ठीक है पापा, निकारित हम। अपनी अम्मा को निकाल दिया, साथे खाई लिए हमरे। नहीं बिटिया, हम अइतई ना निकारे। हमार बेटवा भूखा सा चला गवा, हमरे खाना घुसी, हमरे खाना ना घुसी बिटिया, हमका ना दियो। का बई लप्पन झाड़ी रही मैं? अरे अजय कहूँ बाहर अपन चाय समोसा खा लिया है, नाश्ता पानी कर लिया है, तुम भूखी बैठी रही हो, खाओ पियो, आए शरीर आए, काम धंधा आखिर कैसे करिहो? बिटिया दियो इनका खाना खाए। हे अम्मा, ठीक है तो कहा थे बाबूजी, खाना खाए लियो। ले अम्मा, खाए लियो। हे जी, हम का कहित रहन? हाँ बताओ। कहित रहन पतोहिया का नैहरे जातू, का पता कुछ बात बन जात है, हाथ पैर जोड़तू, नहीं कहा तो हमहू चली साथे, अपन मनावा दनावा जाए। आखिर हमार पतोहिया है, चार ठे मेहरिया मिलती हैं टोला मोहल्ला की तो बातें बनौती हैं, कहती हैं कि इनके घर मा पतोहिया दो चार ही 6 महीना नहीं टिकी पाई। हमरे बेटवा पर लांछन आए रहा। आखिर हमार पंचन के पूरा अधिकार है, बियाह शादी करा गवा है। ऐसे कैसे पतोहिया के हुआँ बैठाई सकत है? मान मर्यादा हमरी पंचन के घटी रही। बात तो ठीक है कहा तू। काल ही इतना सजीवन काका खेते में हमसे कहे लागी कि पतोहिया कैसे नैहरे चली गई नहीं ना। अबे तो हम बहाना कर दीना है कि आई जाए दो चार छह दिन में, उनकी मम्मी में तबीयत खराब है। लेकिन ऐसे कब तक काम चली? हमार बेटवा जनतुए उके प्रेम में यहाँ इतना दीवाना रहा, तबहीं तो हम पंचे शादी करा है। अब बेटवा खाना पीना ना खाई पी, कमजोर होइ जाई और आए। वही तो जी हम कही थे। हे अम्मा, भैया आए गए। का भवा अजय? अरे बेटवा, का भवा? काहे रोआवत ही? हमार बच्चा, हमका बतइहा का भवा? हे अम्मा, हे बाबूजी, का बताई, जौनी कंपनी में काम करित रहन, उ कंपनी से बिना हमरे कौनो गलती के निकाल दीन गए ना। हमका पता ई के पीछे हाथ हमरी सासू मम्मी का है, काहे से कि उनके कंपनी आए, वही फोन करके हमका निखरवाए दीनी। अरे नौकरी अपने काबिलियत से पाए रहे, इंटरव्यू दे के पाए रहे, उनके सोर सिफारिश से नहीं पाए रहे। मानित कि उनके कंपनी आए, लेकिन तुम्हरे अंदर काबिलियत कूट कूट के भरी, तब नौकरी करत रहे हो। ऐसे कैसे निखार दीनी? जाए दियो बाबूजी, का करियो, उनके कंपनी आए, उनके चलत है। अब उ मालिक आही हमारी सासू मम्मी, ससुर जी। अब हम 1 मिनट नहीं ठहर सकित, हम तुरंत जाए रहे तुम्हरी ससुरारी। बिना बात के, बिना गलती के हमरे बेटवा पतवाहन कहीं भी दूर दूर एक तो कर दीन, ऊपर से सजा पर सजा। अरे तोहरे नौकरी से थोड़ा घर का खर्चा चले लाग रहा है, हैं? यहाँ में यहाँ उनका जौन है कि जलन के भावना है, हैं? मानित कि उनके चलो दहेज के दिन का सामान ना अपने बिटिया के देत, लेकिन अपनी मेहनत के कमाई तो हम खाए सकित रहे ना। अब हम जा रहे नहीं लगे तोहरे ससुरारी। हे जी, हमहू चलबे तोहरे साथे, रुको। पता नहीं का बात हुए, का ना हुए, हम जाए रहन बेटा, ध्यान रखे बिटिया। ए भैया, खाना तो खाइन लियो कम से कम, सुबेरे नहीं खाए के गए रहे। नहीं, हमें भूख नहीं, हम जाए रहन अपने कमरा। ई सब का का देखे के पड़ रहा। हमरे अम्मा, हमरे बाबूजी कितना परेशान होई रहे। हे भगवान, गरीबी में यहाँ आटा गीला वही कहावत। एक तो ऐसे न हमार परिवार इतना गरीब, ऊपर से नौकरी हमें भैया का चली गई, ऊपर से बियाह ठाने, कसक का होई, मेरे कुछ समझ में नहीं आए रहा। हमरे अम्मा बाबूजी बहुत परेशान हैं। ए जी, गुस्सा होई के थोड़ा बात ना करो, आराम से बात करो, ठीक है? अपने समधियाने आए, ठीक है, दिमाग थोड़ा शांत कर लियो। अरे कैसे शांत कर ले, तुम ही बताओ। अरे हम कैसे शांत हो जाए, तुम ही बताओ पहले। हमार बेटवा आही तो नहु तो कुछ लागत ही, उनके दामाद आही, ऐसे कैसे कर सकती समधिन? ठीक है, अच्छा, वी अपने बिटिया के भलाई चाहती हैं। आई, थोड़ा दिमाग शांत होई के बात करो। देखो, आवाज दियो, कौ दुआरे है ये नहीं ना। अरे समधी जी, प्रणाम समधी जी, प्रणाम समधी जी, समधिन जी, आओ, आओ। ये हमरे दुआरे का करे का है? अरे तुम कैसे बात कर रही हो, आए? और कैसे बात ना करी? हमरे बिटिया कहीं है, आए? फंसाए के इनका लड़का हमारे बिटिया की जिंदगी बर्बाद कर दी सी है, आए? वो गरीब खाना में लई जाए के, झुग्गी झोपड़ी में लई जाए के, हमरे दुआरे आवे के इनके हिम्मत कैसे पड़ी? हम कही दीना रहा उनसे, उनसे कही दीना रहा तुम्हरे बेटवा से कि हमारे दुआरे दोबारा आवे के हिम्मत ना करो। अरे समधिन जी, हमार बात तो सुनो। इमा बेटवा पतोह के कौनो गलती नहीं ना है। आपका जौन नाराजगी हमसे बताओ। नाराजगी पूछ रही हो? अरे पहले मेहमान आही, समधी समधिन आही, बैठाए के चाय पानी नाश्ता करवाओ। अरे खबरदार सीमा, अंदर जाओ, जौन बात करे के है, हम अबे तुम्हार महतारी बाप जिंदा हन, चलो अंदर। हाँ, तो अब आई हमरे दुआरे, तो अब एक बात बताओ हमका, तुम्हार पंचन की हिम्मत कैसे पड़ गई? हमार दान दहेज के सामान दीनी, हम अपनी बिटिया का सुख सुविधा खातिन दीना है, हैं? कि तोहरी बिटिया के बियाहे में दिए खातिन दीना है? अरे समधिन, माफ करे, गलती होइ गए, हम लोग तो तैयारो नहीं रहन। आपके बिटिया कहिस रहे कि दइ दियो, जौन है कि हमका कोनो प्रॉब्लम नहीं, टेंशन नहीं ना, तो यही लिए हम लोग हाँ करेन है, नहीं तो ना करित। लेकिन अगर आपका नहीं मन है तो हम ना देबे। हाँ समधिन, हम ना देबे। हम जौन जुरी जुहाई अपने बिटिया के विदाई में, जौन जुरी जुहाई हम खरीद के द्याब, ना जुरी जुहाई ना द्याबे, लेकिन ना द्याबे हम समधिन। लेकिन इहमा हमें पतोहिया के कौन गलती है बेचारी के, हमें बेटा कौन गलती अलग अलग कर दियो, उनका तो कम से कम भेज दियो। एक बिटिया का जीवन शादी के बाद उनके असली घर ससुराल आए हुआ समधिन। ई सब ना ज्ञान दिए का हमका जरूरत नहीं, ठीक है? तुमसे ज्यादा ज्ञानी, तुमसे ज्यादा रुपया पैसा वाली हैं। और निकल जाओ हमें दरवाजे से, आउट, गेट आउट, दोबारा हियाँ दिखाई ना पड़ो। चलो हियाँ से, देख लियो प्यार से बात करे का नतीजा। अरे रुको तो, थोड़ा 2 मिनट और बात तो कर ली। हम कही रहेन ना, चलो हियाँ से, और बेइज्जती करवा बाकी रहि गा। हे रीता के मम्मी, तुम बहुत गलत कर रही हो, तुम बहुत पछताई हो। तुम ना हमका ज्ञान दिए के ज्यादा तुमका जरूरत नहीं, ठीक है? फटीचरन के साथे रहे रहे तोहरो फटीचर वाला दिमाग होइगा। ठीक है, कर लियो तुम अपने मन का। हमें बिटिया के बारे में का भला है, का बुरा है, ये हम बहुत अच्छी तरीके जानित। सुनत हो यार शिवचंद, यार अपनी कंपनी में यार अपने सर से बात कर लियो, हमका नौकरी की बहुत जरूरत है। अरे यार, तुम तो नौकरी खुदे करत रहे, तुम्हार जहाँ सुना है बियाह भवा रहा है, बहुत बड़े आदमी है, वो खुदे अपनी कंपनी में तुमका जौन है अच्छी नौकरी दीहिन है। अरे यार, वो सब छोड़ो, वो कंपनी बंद होइ गए है यार, बहुत सख्त जरूरत नौकरी का, अब जनते हो यार, घर में दुई दी बहिनी बियाहे का है, और अम्मा बाबूजी हैं, और जौन है कि अब शादीशुदा हैं यार, खर्चा बहुत बढ़ा है। अच्छा, तुम कल चले आओ, हम अपने मैनेजर से बात करबे, अपन फाइल वाइल लेके चले आओ। का पता भाई, इंटरव्यू लेके तोहार नौकरी लगाई दिए। ठीक है यार, सुबह हम अउबे, ठीक है? नौकरी तो करेन का जल्दी से जल्दी ढूंढे का है, काहे से कि घर का खर्चा, दुई दी बहिनी है, पढ़ाई लिखाई सोचेन, सपना रहा पढ़वावे के कि छोटी बहिन का अपने इंजीनियर बनउबे। अब बताओ, इनका हम दिखाइन दियाबे अपने सासू का यहाँ, सासू का हम दिखाई दियाबे कि हम तोहरी नौकरी, तोहरी कंपनी कौनो भूख नहीं ना, अपने पढ़ाई लिखाई टैलेंट के दम पर हम नौकरी पाए के दिखउबे, कौनो सोर सिफारस के जरूरत नहीं ना। तब हम अपनी छोट बहिन का इंजीनियर बनउबे, बड़ी बहिन के धूमधाम से शादी करबे, चाहे जहाँ से हम कर्जा पानी लेके करी, बाद में अदा करब, लेकिन इनसे 1 रुपया के हेल्प लिए के हमका जरूरत नहीं। आज हमरे अम्मा बाबूजी के बेइज्जती करिन ना, ई बेइज्जती के बदला तब हम लइन के रहबे। ई ठीक नहीं करिन हमरे अम्मा बाबूजी के बेइज्जती करके। आ सीमो, सीमा पता नहीं कैसी है, जैसे महतारी वैसे बेटी, कुछ बोल नहीं सकी। हमारे अम्मा बाबूजी इतना बेइज्जती सही के आए गए इनके दुआरे से। ए मम्मी, कही का बोलाए, ई तो बताई दियो। हमरे हलो जी चले गए, ले आवे गाड़ी लेके। आज हम वकील का बुलाए हैं, आज हम सीमा से साइन करवावे के है, उनके जौन है कि डिवोर्स पेपर में यहाँ उनके छोड़ी छुट्टा करवावे, तलाक करवावे के है। अरे वाह मम्मी, ई तो बहुत बढ़िया फैसला लिहो। बढ़िया तलाक करवाई दियो, छोड़ी छुट्टा करवाए के हमरी सीमा बहिन का यहाँ ऐसा शादी ऐसे घरन में करो कि कौनो दुख तकलीफ ना हुए। जैसे हमरे हलो जी, ए जी हमरे साथे रहा थी, वही तना सीमा का हस्बैंड जौन है कि सीमा के साथे रहा है। हाँ, अपन पूरा घर परिवार छोड़ के। हमरे हलो जी देखो, अपने घर परिवार महतारी बाप से कोई मतलब नहीं रखती, हमरे आगे पीछे घूमत ही हमरे हलो जी। सुनो दामाद जी। हाँ सासू मम्मी, बताओ। जाओ, वकील आवार है, उनका ले आओ। अरे मैडम जी, हमका गाड़ी भेजे के कौनो जरूरत नहीं ना, हम खुद आए गएन। बहुत सही टाइम पाए वकील साहब। अरे मैडम जी, हम कहेन जौन काम करवाओ फटाफट कराओ, आए काहे लिए देर लगाओ? आखिर तुम्हारी लड़की का सवाल है, बेटी के जिंदगी का सवाल है।